ए देवरानी, आज लगनी है और बढ़िया दिन है, कहि दो भीतरा छुआए दे तहार। जा बूढ़ा खेर के बूढ़ा से कहि दो जानियो, हमरे सहारे घर भर बैठा है, और मान लिया बिहान हम बेराम होइ जाई तब के बनाई? तुहें कुछ होइ जाए तो दुइ जनी है नाई, मने बनवैया कोरा है, दुइ नंदी है नाई, बनाए नाई दीहैं, तहार मूड़ काहे पिरात है अगर हम खाना नाई बनाई था? भीतर छुआए दो, भीतर छुआए दो, परेशान करे ही हो। ए अम्मा, सासू अम्मा हो। ऐसा ना मनबू तू, हमें बूढ़े डायरेक्ट बात करे परी। का भा जैसे पानी बूड़ा तू तिराती हो, जैसे जान परे के चेचा दबावत है, या सासू अम्मा, सासू अम्मा हो। हाँ बताओ, इतने जोरे चिल्ला बोलावत ही? अरे तो बोलाई ना, जौन है एक जनी नौका आई, ये तो भीतरे छुए नहीं तैयार ही। तो कौन परेशानी है, हाँ? आखिर कौन परेशानी है? छुआ या ना छुआ, अभी अइबे ना करी होती तब का करती? हमार कहे के मतलब है कि जना बिहान हमार तबियत खराब होइ जाए तो कम से कम भीतर उत्तर छुए रहा तो भीतर घुसर के बनावे लायक तो रहा। देख लो सासू अम्मा, ये पहिले से कैसे जान जइहैं कि इनके बिहान तबियत खराब होइ जाई? लागत है नौटंकीबाजी ढेर देखात ही। हाँ, उहे वाली हाल है कि आधी रात का खांसी आवत है, मुँह बाय रहो। लागत है बना खवा को गई कचाए। हमार कहे के मतलब है कि बिहान नीक दिन हो, लगनियो बढ़िया है। अब भीतरा दियो छुआन है, कौन पता केन हम अपने नैहरवे चली जाई तो के बनाई? हे बिटिया, सही बात है। अगर ये अपने नैहरे चली गए, दिन ठिकान अगर एकर माई दादा धरे, तो जान लो फिर तो नरे दोनों का यही चूल्ही मूड़ खोसे के परी गर्मी में। काहे हमरे लोग का चूल्ही मूड़ खोसे के परी? वही चली गई है तो छोटकी भाभी नहीं रही है? अरे तो तोहरे छोटकी भाभी जब टाइम से भीतरा छुए रही है तब ना, भीतरा छुआ देबो ठीक है। कौन पता कब एकर दिन ठिकाने एकर माई दादा नैहरे का धई दिया। मान लिया चलियन जाए तो छोटको का अभी लगन देख के भीतर छुआ ठीक तो जानो ठीक रही, नहीं तो हर बीच लगनिये नहीं है। अब कहूँ जो तो ये नैहरे चली गई तो एका जान लियो, तोहरे दोनों बहन का चूल्ही मूड़ खोसे के परी। अरे मने जब वो भीतरे नहीं छुए रही तो आखिर तोहरे दोनों जनी तो बनैबू। हाँ अम्मा सही कहे। अरे जौन ई करिकी भौजैया कहली तौन जानो सही है कहली। यही बीच में भीतर छुआ दिया था। यही बीच में का? यार बीच करिया लगन है, छुई लिया। हे छोटको सुनो, हम तो ये कही था कि सही बात है, आजो लगन है, बिहानो लगन है, हाँ, अब भीतर छुई डालो। देखियो, तोहरे नाते हमरे भीतर छुए प्लान बन गया, नहीं तो हमसे भीतर नाई के छुआत न केहू साथ रहा। हाँ, हाँ, नाई केहू साथ रहा, ऐसे क्यों जान पड़ता कि बैठा खवाई। हे देखो, ये भगवाना मैया धोइया वैया भेज दिए बाटी, अब बिहान सौकेरे भीतर छुई लो। हम नहीं समझ पाए थे सासू अम्मा, हमें भीतर छुआ हम काहे इतना जल्दी आनी? ये मनखिन पुनखिन हो घर के, ये हमार सास बने के कोशिश करे ली जेठान होई के। नहीं भाई, भीतर तो तुहा काल छुआई देखा चाहे जैसा। इतने जल्दी? तो कौन सा विहित होई का आयु कि हम रसम लेके चली? रीत रिवाज रसम तो लेके चलबे नहीं किहू। बिना लगनिया के बियाह के चली आ रही, लगनियो नहीं राजो ने दिन करियो है। और हम यहाँ लगन लेके चली। ई तो ना कही थे लगन लेके चलो, ये कही थे हिला के छुआ देबू। तो वह तो हमहू कही था कि जैसे बियाहन तू जल्दी आन रही, हम भीतर छुआन जल्दी आ जाबो और का। सही बात अम्मा कहा थी। लगनिये देख के कही होती, 4 रोज और रुकती, इतना बढ़िया लगन रहा तो वही दिन जयमाला माला डाल के आए होती, जैसे करी हुआ लव मैरिज। तो बियाह हम पकड़ जल्दी आए गए अपने, लगनियो ना देखियो, पट्टा सिटी कही के भाग आयु। अब भीतर छुआ में हम कोनो दिन मुहूर्त देखब लम्मा, यही बीच में लगन है, यही में छुआ दी था। सारा करा धरा तोहरे हुए, तू ना कहती ना घर भर हो साता। अरे केन हम अपने नैहरे वैहरे चली जाई तो कम से कम देवरानी हो तोहरे हाथों खाए तो जाई। और सुनो छोटको, खूब बढ़िया लबाब घत टेस्टी टेस्टी खाना बिहान खवावे खा। फ्री फंड का आई गए, हियाँ कुल चीज के हिस्सेदार बन जाबू। जवन कुछ पुरखा पुरनियन का हमार हुआ चला आवा, हमरे सब मा हिस्सा पाइबू। और एक और सुतारे स्वादिष्ट खाना होना नसीब हुआ, बढ़िया बनायो बिहान। चल बिटिया। चलो। हाय बाप, ऐसन ऑर्डर दिए थी, अगर हम लव मैरिज करके भाग के ना आए होई तो अपने महतारी बाप के चकमा दे कर, तो आज हम इनके हमेर का बतिया बर्दाश्त नहीं करी। हमरो मजबूरी है, हम कब्बो खाना पानी बनैले ना ही अपने नैहरे। हियाँ चली खूब स्वादिष्ट खाना बनाई, स्वाद लिहे बढ़िया ही। ला यही करिकी जेठनिया फुसलाई, आपन काम निकारे का निकार ली, मीठ मीठ बोली कर। कुछ दिन बाद मर्द के लेके चली जा बाहर कमाब खाब। हमहू ऐसे बउरही, हम एक जेठानी के हामे हामे लाओ चाहे बउरही बाय। सास नंदी पर तो कोनो भरोसा ना है कि कब केकर होई जाए। हे जेठानी जी। अरे ददई रे ददई, हम तो बहुत खुश होई गए तू हम्मा हे जेठानी जी कहियो। कहो, कहो, फिर से कहो, फिर से कहो। जान पर जैसे सपना देखी था, फिर से कहो, हे जेठानी जी कहियो है ना? हाँ, हाँ, दीदी हम आपका हे जेठानी जी ये कहन है। अरे बाप, दीदी कहियो ना, फिर से कहो दीदी। हाँ जेठानी जी, आपका हम दीदी कहन है। जेठान दीदी ना लागे का? लागे काहे नहीं, लागे काहे नहीं, जरा खुश होई गए जब तू हमें दीदी कहियो। दीदी हो, हम तो तुम्हें दीदी कहले चाहित है। रही बात जेठान के, तो जेठान हमरे दिल में समान ही, खाली मुँह से जेठान कहत नाहीं रहन। अच्छा, अच्छा, दिल में समान रही, आज बाहर आनी हो नहीं? मतलब? मतलब कही तो जेठान के अपने दिल में समाए रही, आज जानो निकारे थे मुँह से कि कहत हो। हाँ दीदी। अबहिन तक ये दीदी नाहीं कहत रही, दीदी जाए भाड़ मा, जेठानी नाहीं समझत रही। कैसा जनका बदल गई। आ होई हम्मा का कि अंदर बाबा के लिए दे दी हुआ। अच्छा दीदी, तभी कौने चीज का हुआ धोइयावा? अरे ये उड़द हुआ और का। अच्छा, अच्छा, उड़द का है। तो कै घंटा का भिगोइबू? का कै घंटा? अब आज देखो, आज भेज दी थी, नहीं बनी। कैसे बनी? का कैसे बनी? गोड़ ऊपर के मुड़ नीचे। अरे दीदी, मजाक ना करो, सही सही बताओ। बड़ी हो तो हम तुमसे कुछ पूछ नहीं सकी था, हाँ? बिल्कुल ना, काहे नहीं। अरे हम तो बहुत खुश हो गए कि हमें तो इतना माने मोहा लागू 5 मिनट के अंदर। दीदी, हमहू पढ़ी लिखी, हमहू देखी थे घर में, तोहरे साथे बहुत अन्याय होता, केहू ठीक से तुमसे बात नहीं करा था, तो हमरे दया लाग, हम कहा हम ही प्यार से बोली, कम से कम तुम्हें जिए भर के रहा। तब कतौ तो कल ही हम तुम अपने बेटा पहिया समझावत रहन कि ससुरे में चाहे केतनो के दुश्मन न रहे, लेकिन देवरान जेठान अगर बहिन बहिन बन के हितैषी रहत ही, तो बड़े नीक से निभात है। का सास भई, का नंदी भई, का देवर भई, का जेठ भई, का ससुर भई, सब केहू बेकार होई जात है देवरानी जेठानी के परियम मा। अगर देवरान जेठान दोनों बहिन बहिन बन के घर चलाए लई नहीं, तो नंदी वंदी कुदरावा करें एक किनारे, कुछ नहीं बिगाड़ी पइहैं। चाहे सास केतनो हर हट बच्चाती ना, तो उन्होंने कुछ बिगाड़ पइहैं। अब मनो लागी हमरे लोग का काम करे। अच्छा बोला, सहमत हयू? हाँ, हाँ, हम सहमत है, सहमत है। अरे काहे नहीं सहमत रहा? हम ना अपने ससुरे आ है, हाँ? हमार नहीं सब जने हुआ। हमहू चाहित कि हम ओकना कष्ट के क्यों? अब इनसे फालतू बात ना कही के जरूरी बात कही, जौन हमरे काम का है। अच्छा दीदी, तो ई धोइयवा के का बनी? हो, एतना ना जानती हूँ, बरिया। बरिया? अरे पकौड़ी। हाँ, हाँ, हाँ। तो कौन मेर? हाय रे दादा, दही बड़ावा। अच्छा, अच्छा, दही बड़ा, अच्छा। तब ऐसे नहीं कह पावत है दही बड़ा। खाए है कि नहीं दही बड़वा? खाए है, खाए है, बहुत पसंद है। घरे खाए हो कि ब्याह गरम के होके? अरे, हमरे लोग के बनल करत है। सदियो ब्याह में खाए है और बाहरो खाए है। बाहरे? बाहरे कहाँ के दही बड़ा खवात है तेरी के निहाय थी? अरे, खाए है, बाहर जाओ तो हर चीज रहत है मेन्यू में, होटल वोटल में खाए जात है दही बड़ा वड़ा, ठेलो वेलो लगावत है। ये तो कबो केहू खवैबे नहीं किहे। अच्छा, कहियो हमरे साथे चलो तब खवाए बाहर। अच्छा, तो वो कैसन रहत है? ऐसा रहत है जैसे बनत है घरे, तनी और फूला उला रहत है, मुलायम मुँह में डारो गल जात है। ओ, हम बनाए दी दही बड़वा ना, तब अंगुरिया चटबू। उहे तो हम चाहित ही ना, ते तो तह तक आई थे कि तू बनावे कही दो। बड़ी बउरही ही। सही दीदी, तब कल बनाओ दीदी, हमहू चीखी तोहरे हाथ का। कौनो बात नहीं, बनाए दिया, काहे ना बनाए दिया, हम ही बनाए दिया। छोटी हो बहिन, खाई लेबू तो कौनो बगदा है बड़ी बहिन के बनावल, कौनो बगदा नहीं है, भले जेठानी होई तब का। तो खाली ये दही बड़वा बनाए जाए कल, जब भीतरा छुबे। अरे काहे दही बड़ावा है? उड़द का दाल बनी, रीन्ह जाई अच्छे हतना जीर गानी और हींग हींग तड़का लगा, भात बनी, सोहारी बनी और रसेदार मसलहा तरकारी, ऊपर से बरवा रही और तनी मीठा मा कुछ खीर हो जाए चाहे सेवई। सोहारी? अरे वह पुड़िया, पुड़िया, तब खाई बुढ़िया। अच्छा, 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 तो इतना चीज बनी। अरे तो घबरात काहे? लाग लपटी आ जाब ना। अब इतना नीक से तू हमें मानन मुहाते तो तोहरे साथे कुछ कराए लेब तो कहूँ कटी जाब। अब ऐसा हम तो जहिया भीतरवा छुएन है, हम छुआई है सब है। आज आन दूसरे दिने भीतरवा छुआई दी। अरे केहू नाई लागी लपटियानी अकेले की हम कुल। और ऊपर से मजा लेती रही। रायता वायता कुल बनवाए डारे रही हमसे, सलादो कटवाए रही। अब इतना इस्टरा बनवाए डारे रही दही बरवा कि दुई रोज खाई सब है। तू तो मारी लई गयू, तुमसे तो जुरतिन जुरते नाई छुआए गए भीतरा। हाँ बुजरो, तू ही हंसवाए दिहू तो उनके लोग छुआवे लागी, नाई तो मारी लई जाए दी है। लगनिया बादे फिर हर कह देती, खरवास आई गए, अब लगनी है या नहीं, मौज करीत। हाँ, आपके सथवा गलत तो भइबे किहा। अब भल भा गलत भाज नाई तो काल चोरिया पकड़ही पड़ा। कितना करबू पढ़ाई, रोटिया बेलही क्या परी। ए, आप गाती भी बहुत अच्छा है। हाँ, तो गाब तो हम गाइन लेत है। बकल तो ऐसन दारुण सास, इतनी जहर नंदिया गनौ नहीं गवाई हमसे कौनो मिली। हम इतना हंसौ कि आई कि अपने ससुरे जाब तो सब गवैया तो गईबे। बस खाली हो भीतर छुआ खाना बनवावे जाना थी, वो हमा बड़ा जल्दी रहा। गाना तो हम उस नाई क्यों कहा थी? हाँ, तो उनके लोग का गाना नाई चाही, खाना चाही, खाना, खाना। गाना मारो गोली, खाना खवाओ, खाना चाही, गाना नाई। अच्छा दीदी, हम जाई चाय बनाई दी। अरे रुकी जाओ, कैसे बनैबू? भीतरा छुआ उठे बिहान तब रोज बनायो, भुलाए गयू का? रोज हम ही बनाई था, भीतरा छुआ उठे तो तब तू बनाओ। यही नाते भीतरे छुआवत ही हमसे। देखो कितनी चालू ही। चाय तो बनाई सकी तो कौन सा खाना हुआ? नहीं, बिहान भीतर छुए के बाद है, आग लवरी, कल आगे छुओ तो कुल करो। अब इनके साथे ऐसन कुछ गुण लगाई कि अपने नैहरे जब तक हम है ये जाए ना पावे। अब इन्हें अपने प्यार मोहब्बत के जाल में ऐसे फंसाए रहब कि बहुत मानित है कि जने नैहरे के नाव ना लिया बीचे। और जब ये नैहरे जाए बसवार हम अपने मर्द लेके बम्बई चंपत हो जाई। अब ये वनहुक लगे ना व्यवस्था है, व्यवस्था कई है, बस निकल दी। और नहीं तो जब तो ये नैहरे चली जाए तो अकेला हम कह मरे पड़ी। हे दीदी, एक बात कही? कहो, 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 कहो। कही थे ना कि कब तक तुम्हें जाए अपने नैहरे? अरे देवरान, अभी दिन ठिकान ना धरा है। दिन ठिकान धई जाई तो जाबे करब। अच्छा, अच्छा, तो ऐसन करो दीदी कि अभी हमरे साथे रहो ना, रहो 2-3 महीना, तब जाओ। नहीं तो हियाँ हमारे मन वन हमार नाय लागी हुआ, हम अपने यहाँ से भी जल्दी आए और तुम्हें देख के हम ऐसा लागत है कि जैसे हम अपने नैहरे मनई लगे बैठी है, सास नंदी लगे बैठो तो जान पड़ता जैसे किए हुआ। हाँ, तो ऐसे तो हमहू के लागत है, उनके लोग के लगा जब बैठी थे, तोहरे लगा हमरो मना लागत है। तब दीदी चाहिए कहू तो मन लाग है। कल छोटकी भाभी का भीतर छुआ का हो बड़की भौजी, तो और जौन कुछ घर में ना हुए ओकर लिस्ट उस्ट छोटकी भाभी से बनवा दो और भैया जाए नहीं आवा, अम्मा कही है। फाइनल हो गया, कल इन्हें भीतरवा छुआ खाए। हो गया एकदम पक्का पोढ़ फाइनल। हाँ, हाँ, हो गया फाइनल। तो बाउली सिटिया यहीं से बनवाओ खाना। कही था तो समझत नहीं हो का? और का तो तुम्हें बनावत है, छोटकी भाभी बनावत है। हे दीदी, कहीं तो चाहिए धई दिया नहीं। है ना नदी, जाती चाहिए धई देती हूँ। और यार हम धोइया वोइया भेज दी तो और कुल देख ली घटा बढ़ी। पिए के टाइम होइगा है। तहार सकलिया देखा था कितनी बड़ी तू चाय कमली हो, कितना पियत रही हो अपने घरे। अरे दादा, ई सकलिया से का लेना देना, आजकल सबके दुई टीम बनत है चाह। और वो हम ना आई है, ये छोटकी अमली आन ही। हाँ ननद रानी, हमको अमल लगी है। अरे तो अमल लगी है तो हम थोड़ी ना बनाएंगे, दो दो लोग हैं, अब हम चले चाय बनाएं? कह दो बड़की भाभी बनावे। वो देखो, वो तो भाग गई। तब का उनके लोग काटी अंगुरी मुतही वाली ना हुआ, अब चाह बनाई है। चाह वाह, जब से हमार टाड़ा लग गहन के अंगुरी में कहियो नाहीं बनावत ही कि तनी भरिया खोंच पसर हमहूँ क दे दियल करें चहिया। अरे अब क्या बताऊं, हमको बनाना होता तो अभी जाती मिनटों में चाय बना देती। अच्छा रहे देना छोटकी, रह गया। हई धोइया हो नापे वापे है, और एक गिलासी पानी नाई है, एक गिलासी और हलो भगवान है, हमार पानी मिला दियो, हम जाए तो चहिया बनाए देब, ठीक है? अब तू भीतर उत्तर छुयो तब बनायो। और वो तुम्हें कोनो जरूरी ना है कि तोहरे नाव लिखा है, तू ही रोज चाह बनाओ। अरते बिरते बनायो, बकिया हमहू बनावा करब, हाँ? अकेला ना तुम्हें कुछ करे दिया। ठीक है दीदी। कहाँ जात हो? जा एक गिलास पनिया और ले आए उसमें मिलाने के लिए भगवान। हाँ, हाँ, जा। बकिया हमसे निश्चिंत रहे, अकेल ना करे देब कुछ। वह तो हम चाहित है कि अकेल ना करे देब। बढ़िया चाल चलन, नाहीं मरि जाइत अकेल कई कई। हाँ, वही हमहू करे पड़त। कठा लई गन।